अरे चच्चा, का खोजत रहे हो? अरे बेटवा, 40,000 रुपया हमार यहीं गिर गए। अरे चच्चा, देखे रहे हो कि 40,000 रुपया गिरी गए? अरे सरवा, 40,000 के पेड़वा बेचे रहे, पेड़वा। ओहो चच्चा, तू कहिया 40,000 का पेड़वा बेचे रहे हो है? चूतिया के चांगड़ी, तेरी माँ का ओका बोका मार पेड़वा। पेड़वा बेचे रहन, पेड़वा, चूतिया सारे, पाड़वा नाय, पेड़वा, पेड़वा। तब्बे तो चाचा, आज तक हम कहूँ सुनबे नाय किहन कि 40,000 का पेड़वा बेचे बा केहू। हाँ। The next day. अरे, हम मुन्ना के नाती बोलत हन। कहाँ से हो? अरे, घर से बोलत हन, और कहाँ से? अच्छा, अच्छा। ये हमें लागत भैया गलत नंबर लाग गए, का हो? नहीं, नहीं, नंबर गलत ना लाग बा, बहुत सही जगह लगाए हैं। सही लाग बा? हाँ, हाँ, रोड पर रहा, रोड पर। अच्छा, हाँ, हाँ, रोड पर है, रोड पर रहा। यही है ये। हाँ, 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 रोड पर है भैया। हाँ, हाँ, हाँ। दिक्कत ना ले, बात कराओ सही। अच्छा, अच्छा। रोड पर है। हाँ, रोडवा पे है भैया। अरे, अरे। ये रोड पर खड़ा है तू, अब एक्सीडेंट हो जाता, भाग सारे यहाँ से। रोड पर खड़ा होके बतियात है। बतावा, यहीं खड़ा होके बतियात है, इनका जगह ना है ना कि चला जाए, लाके ऊपरे चाप देई हैं। खेत में बतियाई जात। अरे मारा क्यों बे हमको? हम तो फोने से तो बात कर रहे। का लखा था? मारे हा ठीक नाहीं के है। हेलो। हाँ। कहाँ हया? अरे मोबाइलिए में तो हई, तोहरे लाग हई। कहते रूट पर रहा, रूट पर रहा, सुनात नाहीं ना? जा तोरी रूट की ऐसी की तैसी और तोहरो ऐसी की तैसी। अब ससुर तोहरे जाती मार खायन, अब आवत हन तोहरे घरहीन। ठीक बा? ठीक बा। फूट। ससुर कई अन्ना सौ एक मार खवाए दिस, अब उनके घरहीन जाब हम। बहुत ना भागा, हियाँ आवा। जवन पकौड़िया से मुँह लेहे हऊ ना, आवत बा सीजन, ठीक बा? आ गया बा पंचमी, 4-5 दिन बचा बा जान तू। और तोहरी ताई गुलाब जामुन लाउब, समोसा लाउब, पकौड़ी लाउब। अरे कोहड़त खाबू ना, घबरा ना, अरे तू झटका ना, तुम्हें गरम। का हो चक्कू भैया? सब भैया, बाकी भैया एकदम बढ़िया बा। ई कुल काव करता है तू? यह सोचत है कि कै किलो बा? अरे होए 10-15 किलो। हाँ, तो यह भैया पंचमिया, यह 4 दिन रहि बा, का बेचे के बा? भाई देखा, हाँ। कुल कर्या, हम बकरा खाइत ना है। हाँ। अरे, हमहू बकरवा ना खाइत राजू। तू ना खाते? नहीं राजू। तब हे भाई, हाँ। यही बगलिए बा। हाँ। मुर्गा जवन जवन राखे बा, यों यों। यों यों? हाँ। अरे। आ 300 मा। हाँ। चला, वह पंचमी की व्यवस्था कर लीन जाए। अरे, वो पोलियो वाला ना बताओ तो जान, पातर पातर रहते, फैचा फैचा था, अरे। हाँ, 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 वह फैचा हवा। अरे, भागा राजू, खाए में नीक ना लागत, चीमर हुआ तू। राजू, नोचा बढ़िया लागत है। वह अब की करा जाए का? हाँ, वह करा जाए। अच्छा, ठीक बा, तब ये भाई बकरा त हम ना खाइत। लेकिन भाई, हाँ। एक बात बा, हाँ। जिंदगी के मजा तू ही लियत है कुल। हाँ भैया, लेकिन ये ऐसे लिए के चाही मजा। हाँ। तुम्हें का कहेन, ऐसे मजा लिए के चाही, ऐसे बीत जाए। हाँ, हाँ, ठीक कहत है भैया। हाँ, भैया। भैया धरू, खेत बारी बेच के ऐसे मजा लई जात। हाँ, हाँ, हैया धरू, जैसे अपना खेत बारी बेच के मजा लियत है। ए भैया, ओ भैया, ई बहिनी के रहा है? अरे, वो बहिनी ना रही राजू। हाँ। अता माजी सटकली। ई का भाई अब? ई का भाई? हाँ, का कहत है? ई हम ई कहत है, हाँ। कि हमार मूड गरम होइक बा। अच्छा, तोहार मूड ठंडवाई दी का? रुक जा, रुक जा, रुक जा। चल, तहके उठा, ई का भाई, ई का भाई, ई? चल, वहीं फेंक दी, ठंडा जाए तो दिमागवा। अरे भैया, अब हमार ना फेंका यार। हाँ। हाँ। ओमा फेंक देबा त हम। और तू जब से आया है ना, अंटे बंट दिमाग हमार खराब के है यार, ठीक बा? या चला जाना है, बहुत मारब तू काम। चल, चल निकल, निकल। साले, बंडूस बा या। हाँ, चला गा है, चली देखी तो। और हम्मे जाए के रहा नैहरे, उनके पता ना चलत बा। चली देखी तो। हुस्न की क्या तारीफ करूं, ये कहते हुए भी डरता हूँ, कहीं भूल से तू न समझ बैठे कि मैं तुझसे मोहब्बत कर हे, हे हमरे हीरो। का हो हीरोइन? आज तुमसे इतनी मोहब्बत करब ना कि झुराए के महुआ हो जाब। हाँ? झुराए के महुआ हो जा, तब तो सब भिये भिये हमें दारू बनाइ के पी लेइहैं। ए हमरे हीरो, एक काम करबा? अरे हमरे हीरोइन, यस काम न बतायु कि हम चाँद के पार चला जाई। अरे चाँद के पार? हम नाय जानत रहे इतना बड़ा वैज्ञानिक है, नाय त हम कहियन चली गई होइत। चंद्रयान 3 जौन बा भेजे कवन जरूरत रही, हम ही जाए कुल खबरिया ले आइत। अरे हमार गौरी, हमार लक्ष्मी, उ चाँद क बात हम नाय करत हई, जवन मरे पर लोग जहाँ जात है, वही चाँद क बात करत हई बपई, तू तो उल्टा ही समझत हो। जा, गजब मेहरारू मिली तू हमें। हे भगवान। मेहरारू मिली है। चला हमरे चाँद वाँद के पार हम न जाब, और चला हमें हमरे नैहरे छोड़िया। हाँ, चला। नैहरे? हाँ, हाँ। हम भाई तोहरे नैहरे न जाब। नहीं, नहीं, हमें ले चला। हम नैहरे तोहरे न जाब। नहीं, काहे न जाबा? भाई, हम तोहरे नैहरे न जाब। और ये चला ठीक बा, तुहे छोड़ आउब, लेकिन हम रात ही न रुकब। नहीं, चला तब हमें छोड़ी नहीं आवा, और हम जौन बाटे लेकिन लेके चला। चला, चला तुहे छोड़ आउब, लेकिन रुकब ना। आवा, आवा। अरे बैठा के लेके चलबा कि ऐसे पैदल लेके चलबा? बैठा ली। और का, पैदल चलब का? ओहो, यह दिक्कत बा। बैठा जौन भैंस लेके आऊ तो ना। काव कहा? अपना भैंसा से हमका भैंसा से निहारत है। अच्छा भाई, बैठा, लड़ा ना है राही में। लड़ा ना, सोझे चला। चला, बैठा। ओहो। राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए, राजा काला साड़ी लइहा। अरे हैया धरो, सही चलबा कि गिरावत पे परात लेके चलबा? अरे, अरे, ई तू कैसे चलावत है यार? गद्दिया बैठ के चलावत है और कैसे चलावत है? तू जान बूझ के वैसे चलावत है कि तू ही चलावत अब। कि नैहरे हमका ना तुहे लेके जाए के पड़े, ताकि जौन बाटे हमें रुके के ना पड़े। अब देखत यहाँ कैसे चली, मारी तो कुल एकदम खराब कइ दी। तो जान बूझ के ऐसे करत है। एक तो जौन बा खूब लद लेबू, खाई लेबू, दड़ियाई लेबू और वजन होइ जाए। अब अपना काव करत है हैया धरू तू? गरियायु ना, ना मारब मुँह फाट जाए अब तोहार। मारब थुथुनवा टूट जाए, बताए देत है, तुहे बना के लेके चलब। ओ, काव कही हम। अच्छा चला अब हम ससुरारी फसुरारी न जाबो। हमार चप्पल यही में हेराई गे। अब इनका लेके जाई हम ससुरारी। यह करे के मारा तू ना जौन बाटे चलाए के ले गया, लाए नलवे में ढकेल दिया तलवे में। तलवे में ढकेल दिया। काव करी जब लड़बड़ाई गया वहीं। जात ही अपने भैया के फोन करके बुलाए लियब और हम जात ही चली जाब, तू रहा यहीं। अरे जा तू जा। तोका बड़ी नैहरे में। हाँ, जात तो हइये है। हाँ, जा। यहाँ जौन बा, देखत यहाँ जौन बा, नदी चला जात है, रोका ना, बतावत ये है। एकर नैहर, नैहर तू ठीक बा। तारे जौन बा, साइकिल दे दे, गाड़ी ना एक ठी दे पाए, भैंस या जौन बा बहिन दे दे सारे। अरे, काव कही सारन का, मुँह ना देखे के मन कहत इनके सारन। खबरदार हमरे नैहरे चढ़्या ना, बताए देत ही तुमका। एक ठी साइकिल और जौन बाटे मेहरारू तुसे सहिमारी नाय जात बा और गाड़ी त हैसे मुँह बाए है। काव कहियो? मेहरारू ना समरत बा। अरे लइ जाए वही सारे समारे हमार मेहरारू। हम का करे दूसरे जौन बहुत समारी। अरे साइकिल ना दे पाए गाड़ी, साइकिल दे दे, हे देखा, यह कुछ काल ना तक अगला पिछला दोनों। या अब तू जाबो अपने भैये खाते, हमरे बस के ना, हम लोग जा। जा।